ई का करत हऊ? तोहइन बिना बोए है का? एका जौन तोरत हऊ लौकिया हमार। चली चट्ठे मरचा तोरी लेई, दाल ओल छौंके के नाई बा। आ जब फरा बाटे त का मंगाई? कल कहत त रहेन हमरे ओ लेहे आई का, हम कहे नाही हो रहइ दे। जब घरे फरा बा त का जरूरी पैसा खर्चा करब का? इतना बढ़िया बढ़िया मरचा खुदई, आ दू ठी अगर पीस के नाई देई त मुर्दा गाड़ी धई देई ने, उठ के भागे। अब पकलका नाई देई क्या? ऐसे ही इतना ही बड़ा हमरे सैया के बवासीरिया बा, ऐसे चौंक देई का भीतर होइ जाई। आज न ललकई मरचा खियाउब, जौने छनछनाई हो। जब देखत दप उही छोटकी के साइड लेत हन ना, उन्हें ललकई मरचा खियाउब। आ मरचवा एकदम लदा बाटई। छिनारी के तोड़ लेब अगर ते काक पौआ निकरे। दुई पेड़ बा, खियाई खियाई रोवाई न आवता। यह भीतरा मार लदा बाटई है, लेकिन केहू के देब न, भले सरि जाए हमार मरचा। का मजाल है केहू के दई देई, आ केथा बिदा देई, ये सभी जना हमका देत हिन, मर जात जाथिन। अब बतिये बा तोरी के रहई देई, काम भरे के थोइन गेब, अब तोड़ लेत ही चट्ठा उर। एके देवरान रही, एक में रहिन, रोज घपर घपर तोरई, आधा तोरई, आधा खीस खराब करई। आ जब से अलगान हिन, उनका छुए तक नाई देइत, केथा बिना छुए देई। अरे राम हो राम, पूरा गजा बा, हुलेर के मरचवा। आ नजर न लागे, ललका ललका तोरी। लाल है लाल मरचा। हमें तो ललका वाला मरचवा नीक लागत है। सब्जिया में नाई देइत है, पूरा रंग आई जात है। केतना नीक बा। अब होइ गयो, अब काम भरे के चली बनई। एक जने खाए बिना अब हाँ उतलान रही, जल्दी बनाओ, जल्दी बनाओ, चली। भात ना आवे त जात है, सब्जी कोनो अतई पता ना आइबे है। अम्मा के बोलाई पूछी क्या कि लियावत है कि नाई, क्या बने आग? अम्मा, ए अम्मा, सरवा लकड़ियो नाई टूटत है, इतना जोर से घाव लग गवा। का हौ? सब्जिया का बने, चावल त नाई देहे है। चावल नाई देहे हौ त चावलई खा, तब तो एक में रहू, तब तोहे भारी परत रहा, करे धरे के पड़े। काहे ना भारी पड़े, 10 जने के हम बने बनाई खियाई, अब एक जनी है, दुई जने, त अपन बने खाई। हाँ, त एक जने, दुई जने हऊ त बनवे, अपन भतारे के बोलाई ले, अपन मंगाई ले आजी भाजी, हम कहाँ से लियाई? काहे तू ना लेके आइबू का आजी भाजी? नहीं, हम ना लियाउब, वह भतार तोहार ले आवे, हम कहाँ से लियाई? कमात धमात बाटी हम। दक्षिणारी के जब रहा था त खूब उड़ी था कि चलत हई नहरा पर से चाट समोसा चाउमीन खाए के चली आइब। अब नाई बा है त अटका बा। काऊ करी? ए, तर मतलब लइके अउबू ना का? काऊ बने आग? बनाई चाहे जिन बनाई, हम नाई जानित। ओए भतारे के अपने बोलावा, ओए जैसे रुकनाती लियाई, लियाई देई, अपन खा। त कैसन गुचुर गुचुर गरियावत हू? ए, गरियाउब ना। आय, उहै फोरे फांसे होए तोहई, उहै फोरे फांसे होए कि अलगाई जो, तब तू फुलू है, अलगाई जाऊ। ते अलगे बिलगे बाटू, अपन मंगाई मंगाई खा वही भतारे से, हम नाई जानित। हम जिन पेरा कर, काऊ बने, काऊ बने, जौन मन होए तौन बनवे। तब तो एक में रहू, तोहार भरतई नाई रहा, कतौ तेले बदे, कतौ सबुने बदे, कतौ केथो बदे झगड़ई करत रहू, अब हमहू पेरात हई तोहरे। डेगचिये बहाई दिहू है, जा भतारे के बोलाई बोलाई अपन बनवे अब। हमार गोड़ टूट गवा, उ ना देखात तो है। ए, गोड़ ना तोहार टूट जाए, हाथ गोड़ कुल। आई माई रे, घाव लग गवा, चावलवा कुल छींट बोई गवा। छींटा ले खा, उहे बनाई बनाई खा। बाप रे, अनहोनी होई गवा, कुल भाग गवा उ त। अब काऊ बनाई, कुछ समझे में नाई आवत है, सब्जियो नाई बा, चावल ना रहे, एक अजुरी रहा त उहउ लोकाई देहे। दक्षिणारी के गरीबी माटा गीला होई गवा। कहाँ गए नोन, उनसे पूछी काऊ बने काऊ नाई, हरदम पाट के गुचलत रहत हैं, हरदम जहाँ कहीं तहाँ कहीं, "हाय एवरीवन, हाय एवरीवन", पगलाई जात हैं। बोलाई क्या पूछी, कमा धमात हइये आई हैं, घरे बैठ के बस गुचुलाता हैं। हे हो, हे टमाटर के पापा। अरे, का चिल्लात है? का चिल्लात है? काउ बने आग? अरे, तो आग बने जौन बा, बरतू काहे ना? दूरी दूरी काहे है? पड़ोसन के पटाए है, काहे हरियन आई बैठा था? बिच्छी यस ज्यादा पकड़ पकड़ जिन जला, चूल्हा ना जलत तोसी। जलत तो बा, है ऊपर ही तोड़त रहे है, डेकची हा लोकाई दे है। काहे के? ऊपर ही फोड़त रहे, नाई फूटा, लाते का लग गवा, हमरे गोड़ में घावो लग गवा, और तहार माई भन भन हमरा लगाए रही है। तोहार सहुरई हो, बिच्छियस भन भनात हउ है। इनाई खाना उना बनाई, भूख लागत, भतार कतौ से आवत होए, खाए दो खबर। ये चार ठे बरौब लिया, वो पकाई दे, पकाई के चाँप ला। का बने आई बतावा? ए, जवन होई तवन बनवा। का हुआ है, ये कमाई के रखे है या का? अगिया बुतिया बा, आग लागत है। मन करता एक बाल्टी पानी लिया के नाई देई। छिनरा नहीं त भौजी कायम रहू, तब त बड़ा टिंग टांग करत रहू। अब नाहीं आटता का भा, कुल पैसवा कहाँ लुटावत हऊ? भौजिये यार इस बोलबा तू, हमार साइड नाहीं लेता का भाव? ए, तुमसे जीव भी आए के बा। भौजी इतनी बढ़िया रही, खियावत पियावत रही। तू जब से आई हऊ बिच्छी यस, जब देखा तब कुछ ना कुछ बोलते ही रहत हू। अब का करी, हरदम भनभनात है का? मेहरारून के लाल लड़त है। करे त इतनी पागल है, आग धराए ना, डेकची उठा के फेंक दे है। हम का करी अब? का करबू? अरे आग धरावा, अदहन धरा, चाउर गोहूं नाई का घरे में? हम त कहत हई ना कि अगिया धराई दे त काउ बनाएब, सब्जी उब्जी नाई बा है कुछ। अरे नाई कुछ बात, खिचड़िए बनावा, जब होए तब बने बढ़िया। रोज पनीर खाबू का? देवर आवा, पकौड़ी खाई ले। आ देखा, भौजी बोलावत हैं, हम जात है, तू ऊपर पर आ जा, बारह चाहे ऐसे झुरा। नदी गाड़ू नहीं त ये मोटका ना हरदम बोलावत आथिन, फुसला के घरे में भीतर आ जाई है के। ए नदी गाड़ू ऐसा ही हैं जौन ले आई के चला जात हैं और यहाँ जात हैं घरे में, बतावा ये सहायन है। बतावला हमार जेठनिया बोलाइले अपने देवर के पकौड़ी चापे बिदा। हम तो ओकर दुश्मन है, अलगिया बिलगिया गया, हमसे जरते रहत है। ये नदी गाड़ू ना चालाक नाई है कि दू ठे जेबा में भर के ले आई। हमार लार चुअत है। अब हाँ केहू का और आदमी होई ही ना तो जेबा में ले आई ही। इनका खुदाई नाई भा तो हमें बिदा कहाँ से लेके आई ही? ओइ दिना देखे रहे मोटकी कुल बोवत बावत रही, अब तक त होइन गा होए। चल थाई चोराई लेबै ने लौकी कोहड़ा होए, मरचा उरचा, हमरे भरक त होइन जाए। चीनी उनी होए, हलुवे बनाई के खाई लेबै लौकी के। चली जल्दी चोराई ले ई कोहड़ा लौकी। अब भाई मोटकी ने अपने देवरे के पकौड़ी चपावे में लगी होए। हम चली झटक लेई। आवा देवर, बढ़िया आवा। आवत है भौजी। ला ठोकवा बनाए है। अरे भौजी, बहुत याद करत हऊ देवरे के। आ का करी, अब अलगाई गे है तो याद ही न करब का? तोरे के ना ठोकउआ भौजी। हाँ, तो ठोक ठोक के खा तब। ठोक ठोक के खा, बहुत कड़ेर बा। काली हाँ, होए का? भौजी तो तोहार कड़ेर बा, तोहरे मेहरारू के न्याय थोड़ो गला हुआ चीज। उ तो एकदम खतम बाटइ। अरे यार भौजी, बड़ा गरी उरी डाले हो। हाँ, त और का? देवर ओइसे जब से अलगौजी होइ गवा बा, अब तोहे बोलाए नाहीं पौती, काहे कि जब कौनो आइटम बनौबे बोलावे चाहब, त तोहार मेहरारू कर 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 झगड़ा करे लागत है। इही के नाते नाहीं बोलावे। संझा का आया देवर, मुर्गा बने आज। हाँ, हाँ भौजी, 2 दिन से रिसियान है ओसे जानू। अच्छा, तब आया ना, अब 2 दिन ओसे रिसियान है, भौजिन कोरी आया। और हाँ। देवर कहत रहे ना, दलिये चुग्गब लेहे आया किलो। ठीक बा, बस 1 किलो? हाँ। और कुछ चाहत बतावा? और का, चीनी 1 किलो, 2 लीटर सरसों के तेल लेहे आया, मुर्गा बने। ठीक बाटे दी भौजी। का भौजी, ठोकवा हम खात है? लजावा डरावा ओकरा रच के। आ देवरे इसका मन लाज, आ तू नाहीं पदत है का? अरे तो ऐसे ना किहा जात ना, केहू के सामने बैठा रहा, धाए धोए मारा। अरे तो तू हमार देवर है, देवर बेटवा समान होत है। हाँ, तो इहाँ के दे, खात है। अरे देवर, अब आई ये तो का रोके रही, रोके रहब गैस होए, पेट पिराए। चला कुल बात छोड़ा, हटा यहाँ से जल्दी से, हवा पानी लागे दे। जा रच पानी उनी लियावा। अरे पानी लइके बैठी है अपने देवरे बिना ला। बस भौजी खाइब है। खाता है ना, खाई ले। नहीं, नहीं, कुछ महकता। जात है, अच्छा झरझरा है, क्या आवत है? खमैया तो रहे कुल नगद रहा, लेकिन मूड खराब कइ दिन भौजी। बे। अरे राम रे राम, एक ठे कोहड़ा मिल गया, लौकिये नाहीं देखाता है। कहाँ बा? हई है। एक खेत है बा, हई। ई त नान का बा, हई, का करब, एका छोलहिन भरे खोई जाए। कौनो ओरी देखात है नाहीं, जल्दी से मिल जाते, तोड़ के लेके निकली ते। अरे राम रे राम, इतना बड़ा क लौकी बा है। अरे बाप रे, जल्दी से तोड़ लेई। टूटता ही नाहीं बा है ई ते। ई का करत हऊ? तोहइन बिना बोए है का? एका जौन तोड़त हऊ लौकिया हमार, ऐंठत हऊ। हाँ? तोरे बाबू के बिगहा हौ का? पसरी जात हऊ भैंसियन की नाईं। करे तोरे लाज नाहीं लगतई? पकड़ाई गे सरवा का। बतावल नान नान बतिया बाटे, ओका तोर न्यावत हईन। हम बोए है बेचे भी ना, एक खेवा फरी बा, एक खेया बा, एक खेया बा, तोहरा फूटी बा, हेरत हऊ ऐसे ऐसे कुछ कुछ वयस। कुल अंगुरी देखात है, जर जाए। इतना चटक धोती न पहने होतू त हम देखू न पाइत। करे तोरे लाज नाहीं लगत, हाँ? हाँ? तहिन बिना बोए है का? उठ यहाँ से, उठ। खड़ी हो, तोर झटिया पाल ले। बेशरम भई हैं रड़ाओ। तब तो रहिन करे के पड़त रहा तो गांड जरत रही। अब आइन है, अरे बाप रे बाप, कोहड़वा तोरे राड़वा। राड़ के बिटिया तोहार भतार लगाए रहा का? तोहर भाई बाप आ रहा लगावई। मरत आइन खाए भी ने। इनके लाज नाहीं लागत। जब ले हमरे में रहिन तब ले अघातई नाहीं रहिन, झगड़ा करत रहिन रोज। अब हमार छुछुआत आइन, बोले हो तू। अरे त हमार हवे त तोड़ लेहे का भवा, जना बाटी हई हम सभे। हाँ, बाटी सबे की हो। कुल भी ने लगाए के बा, बैठ के बा, कोहड़ा लौकी बोए है तोहार है। ए दुल्हनिया, बोलावत आइने भाता झोटवई उपारे। ओका भैंसे बोलावत हन, करर करर करके हमार दिमाग खा ले जाए। का भा अम्मा? है देखत हऊ हे या, एकरे लाज लागत है। एका का करे कोहड़ा तोड़ के देता हूँ? देता ही कि चोरी करत रहे है, लौकियो तोड़ता। करे रे, पिए के भैंस आई है, चटिनिया कोहड़ा तोड़ावई। त का भवा, पर हम तोड़ लेत हई। इनकर तोहार है, तू बिगहा बोए हऊ रड़ऊ। इनकर पेटे नाहीं भरत, घिरिटी है सही खाए भी नाहीं इतना। भाजी चाहे एक काम करा, लौकिये तोड़ ले चला, इन्हन का आँखी में धस गया बाबा, ले ले यहीं तोड़ के। अब एक में रहू, तब तो तोहार भरता ही नाहीं रहा। एक तो छिना टूटता ना, जा छुरी लियावा काट देई। अब बुढ़ाई के होय अम्मा, आ कैसे अंगुरी देखावत है? हला ले चलो। देखत हूँ अंगुरी धरे धरे देखावत ही, लौकिये लौकिये मारा बाबा, ज्यादा बनबू त। अंगुरी देखावत अम्मा, ऐसे ऐसे जौने कुल जारी जाए। आज से हमरे खेते में आऊ त अपने भाई बाप के करेजा खाऊ ना, जैसे फोड़ देबै। अंगुरिया ऐंठ देबै, टूट जाए, जौने से कोहड़वा तोरू ना, वही से तोहार हथवा ऐंठ देबै, से टूट जाए। त हमहू ऐंठ देबै। कैसे ऐंठ देबू? एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। अच्छा, ई बताओ, जब एक में रहे तब तो तय के हम अलगाब, हमारे एक में पेट नाहीं भरत, दीदी अलगाई दे। अब छुछुआत ही ना। कैसन गली गली भीख मांगत है। तू हम बाटी है क्या? हाँ, खाए बिना नाहीं बाटी हऊ, आय, आय करत हईन। ले बिना बाटी हऊ, का पूछत हऊ? और कुली बिदा नाहीं? अच्छा, हम तू बाटी नाहीं है, ने बर्तन धरे है, चला माजने आवा। कुकुरी असमा दिना ऐसे एकर लड़किया रच के साबुन छुई ले तो छन छन आ गइन। छन छन आ गया तो का करे, हमरे भतार बोला बोला गाल पा लड़ावत है। तोर भतार ओकर कुछ नाहीं हवे क्या? त हम नाहीं है क्या? नाहीं त नाहीं है, तन चंचड़िन है। तई होते त एक में रहते सुतारे से। इतना दिन अच्छे सब रहत रहा, बुढ़ापा एके हई नम्मा, वो बेचारा रही। हाँ। बोला ले तू हमरे आदमी के, हमार आदमी घरे बिदा कुछ लिया वही ना करे, हम अम्मा बिदा। ई बटबई के वैसे। तोहर आदमी ना कुकुर है, एकदम बोलाई थे दौड़ावत हरक लपने के ना। का करे बड़ा? तई अपने खरा के ले ना, जी ना आवा करे। जुबनिया खरा के ले। बरज लेना, तोरे में गाड़ी में दम होइता, हिम्मत होइता। तोरे तो कात मान बोला कि एक दिन हमरे भतारे खियाई दे। आ हमरे उहो के चर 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 लगाए रहत हिन दिन भर, खाना बने के न देही, दोपहर लतका करे, आए ना, छुछुआए ना। हमार गाड़ नाई भरत भौजी, उ रोज एकदम गढ़ा के पानी सुबहे रहत है। बनवे सहूर त बा नाई। त हमरे हियाँ आई आई चापत हन। अब चल थई ना, इतना लात खा है, दोहराए न दी गाड़ को, बहुत हमार बुराई करत है ना। कहाँ चलता हूँ, तोहरे बूढ़ा के न बोलउबै क्या? हे बूढ़ा, आई तनी कहाँ खसकू? एहर आवा। हाँ, बूढ़ा के बोला के बताई देन कर, कितनी निक के पतोह बा। का है? एहर हो। अबे तोहार पतोह हईन, हाँ। एक में इतना दिन रहत गए अम्मा, देखन ना हम कुछ करे ना ए। हाँ। इनकर नाई पड़त रहा, हमसे नाई भरत रहा, त अलगाई जात गए। हाँ। ए कोहड़ा लौकी चोरावत हईन, इनकर देखत हो या, दू दू ठे तोरे हईन। लौकिया कोहड़ा तोरत है ओकर। अच्छा अम्मा बतावा, जब ई एनकर हौ त हमार नाई हौ? कैसन तोहार हवा? सींचे भी ना आए रहू, निरावे गोड़े भी ना आए रहू, एको दिन पानी ना आए रहू। बोएस ऊ, खाए तू चली आऊ दौड़ के। जब एनकर आदमी परदेस बा त हमरे आदमी का करे बोलावत हिन? हमार कानवा क पर्दवा जिन फारा, इही साई केंसी बतिया। हाँ, बोला अब ओन्हई। बोल ला, का कहत हऊ? अब कोहड़ा लौकी तू नहकई बदे तोरत हऊ। मनसेधू से कहि दे, अलगाई बिलगाई जाऊ, त मनसेधू से कहे अपने। अब ओरवा बिरवा सब के तोड़ लेबू, कइ लेबू, त नेवल त लगबई करे न सबके। तोरबो किहिन, पूरा दहजबो किहिन है, चट्टिन का। अब तो कुल में भी तोरे रे। कुल में कुकुर ये संगुरी देखावत हईन, जौने जर जाई, इनके लाज ना लगतई। एका कहित है कि जिन पूछा करेन इनके, खाए बिना मरई। कवन देवरे देवरानी से नाता बा, जब अलगाई गइन त अलगाई गइन। हमरे आदमी का घरे बोलाए लेथिन, उ घरे बिदा कुछ लियावत है? अब ना लियावतन त तू जाने, वो जाने, अब वो का जाने? हमका त लागत तो हऊ ही की है चाटा तू। हम उ तो का चटबई करथिन। हाँ, ना देबू, ना आटे बाटे तोहरे त चाटत त हइये। तो सास ससुर बाँटा ना रहते हैं, चाहे तू खियावा, चाहे ये खियावे, तोरे अटबई न करे। हमरे जेठानी खियावे बिना तोड़ दिहिन लौकी तोहरे कर्तव्य पे हम अलगान रहे, अम्मा के कर्तव्य पे ना आए, जानू? तोहरे बसली, बसली एस मन कहत फोड़ देई। ये सबेरे उठे, लड़कियन का गाँड़ धवावे, 5 बजे नहाए उठे ये। नहाबे न करे, तेन करे हाथे के खाए? ढोल है आई क्या पीट ना आवा? हाँ, पीट ना आवा। के बचा बा, के नाई जानता, ई सब फुहर कहत है तो, सब। हाँ, जा, तू बहुत अच्छी हो ना, तो जा। हाँ, जा, लतियाए दे, का जाई ही? लतियाए दे हो तू पकड़ को ही। जा, जा के देखू अम्मा। हाँ, देखत है। दुबाने तक सुनाए, यहाँ तक चल रही है चंजड़ी ने से। का जानी कहाँ से गए रही लियावे कंगड़ी ने से। ले, ले चल बनाऊ, जौन दू चट्ठ बा तोड़ लेत हई। बल्कि रहने परोसे दे देबे, जस इंसान मन ही मनई। द अम्मा पकड़त ही है। हे अम्मा, हे देखा, अब चोरावत रही न, ओनसी जौन भा तौन भा, तोहई चाहित हला ला कोहड़ा बनाई लिहू। अब कोहड़ा हम कहाँ बनाऊ पतोहू, लेहे जब बनाई लिहू, बनाई के सझवा कहीं हमें ले हाँ, रच के बूढ़ो के दे दिहू बनाई के। दे दिहू। सही कहू। अब बनाए त उहई चाटे, हाँ। ओका जिन दिहू। नाही, हम का करे दे? हाँ, और ओका कौनो चीज देबू ना तो तोहू के ना देब जौन देइत है। नाही, हम उहौ दे तबौ खाई लेब, तोहू देबू तबौ खाई लेब, हम त दुनौ जनी के हई ने। उ त हबई केहू। हाँ? एनही के जरत रहत। अब बतावा, देवर कहत हेन, भौजी कौनो चीज बनवा कर त हमें दई देवा कर। तब? अब दई देइत है त तीत होइ जाइत है। अच्छा। कहे राखे हईन, राखे हईन। अच्छा बतावा, मांग ले होतिन त का एक न दे देत? काहे के ना उ तो हम अचानक देख ले, नहीं त अतिया बतिया कुल तोड़ रहे होतिन। बतावा। और मरचा फरचा कुल टेढ़ कई उ तो बचपन के चट्टी ना, साया ब्लाउज में चोराई लेत है, धनिया आई जाए, सीजन आई जाए धनिया के, कितना धनिया नोच नोच ब्लाउज में नाई नाई ले जात है। हाँ, जाए दे दुलहिन, चला। देखा, चला, इनके घिरघिटाने से बाटा है, बिच्छी ऐसे। उ त चलत ही अम्मा, उनका समझाई दे जाए के। हम का करे समझाई, ओकर भतार समझावे। भतार समझावे। हाँ। तुहूँ त कूदी रहू, उही के में चली गयो, छोटकी के में खावे, खात रहू। उही कहे में नाई चली गई। हाँ, कथरी अस रहू है, ब्लाउज ससकत रहा। हाँ, या कुल झोल रही हमार पतोह त। अब देखा, मरी जाता हूँ। मरी ते जात है। हाँ। खाए बिना छोटकी के में जात रहिन। इनकर चोट्टी नहीं, हमें निक नाई लगत है ने। मन कहा तब वहाँ घरे में जाए के झारी उनका। यही लतियावे चाहत रहा, तोहूँ तो आई खड़ी होके देखत हौ। कवन जरूरी में मार करी, अब लाते के देवता बातस न माने, उहई सही कहा बा। हम तो दू झप्पड़ लगाऊ दे हैं। हाँ। देखा, वहाँ लौकी बाटे है, देखे गिने रहो। और एक देखत रहा करा, हम ना रहा अंगुरी जिन देखावा, अम्मा सरी जाए। तो हम अपन आई अंगुरी देखाए देखाए। हाँ। एक तो ऐसे ही आई रही अंगुरी देखावत कुलिन में। हाँ, कुलिन में अंगुरी देखावत रही। अब कोहड़ा लौकी जाए दे, हम मरचवा चट्ठ तोड़ ले, चला ये संझक बनाई देहू। हाँ। हाँ, चल। अब जाए तू हम मौसी कहा। अरे दुलहिन, हमें झगड़ा हमसे कैले। झगड़ा कैले, वो खुदे हारी हईन। हाँ, हम हार गई है। वो तो थक गई हईन खुदे। तब का? रात दिन किच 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 किच, बनी रोटी कबहूँ खाए नहीं देते सुख से। ओकर भतरा बाटे ने, उही से सवाच दे। उहे अपन चल्लात मारा करे ने, तू सुधरी रहे। ठीक बा, अच्छा तू जा। हाँ। भतरा तब सही बा। ई कहत रहे, हम तो हा देवर आए रहन हा, उनका देत रहे ठोकवा बना रहा खाए बिदे, तो कैसे तू देखू हा कि आई बाटे उ? अरे वहीं से हम दुअरवा बैठी रहे कुर्सी लेके ना, तो देखे एक पियर पियर काव लौकत जात हा, मुड़िए ओकर देखान। हम सोचे हमरे कोहड़वा में केवनो बैठी है इनका, कि बैठा बा पियर के, तो उहे देखे तो हमें लौका। चमकै लाग। अब तब हाँ, वही आए। होई त चोराउ लेतिन। आए, आए, एक कोहड़ा तोर भई रही, जब ये लौकिये तोरे जात रही, टूटत नाई रहा। खूब कस के तोड़त रही, तबे तो हम आइ गए पीछे से झोंटई उपारे। अब पकड़े ना होत ना तो कहतिन बजारे से लइके आए हैं। कहतिन बजारे से, चीन्ह ना हऊ का, तोहर नाम लिखे बा का? आ जाए दे भतरा काटी का, आवा चला घरे जाए दे चली। छुछुआता जिंदगी जाए, जा तुन मरचवा तोड़ ले दू चार ठे। हाँ, ठीक बा, तोड़ लेता ही। हाँ, लइके आवा, हम चलता ही। एक मुट्ठी तोरे आओ। आज इनके नदी गाड़ू के ना बताइब, हे नी भौजा, इहाँ आओ। ए ज्यादा भौजी ओरी उछड़ात हैं। का होय? कहाँ से सेब पाइ गया, चबाता है करर करर। तोहे नाहीं मिलत है, जरत हऊ देख के। अच्छा, हरदम भौजाई और देवर मिला रहा था, और आज हम गए कि कोहड़ा तोड़े लागे, आए के पट्ट से मार देना है, उनकर फाट गवा, छितराई गवा। तोहार वैसे सौरोए मार खाए ला। दरे दरे जाबू, चोरउबू त पकड़े होए, मारे होए। चोराए रहे कि तोड़त रहे हैं? पूछ के तोड़े रहू? पूछे तो नाहीं रहे। अब तू ना लइके अउबा तो चट्टा नहीं कि कार्रवाई करब ना। तू तो जाता है गाँव भर भीख मांग मांग खाता है। हाँ, भीख मांगत है। कहे बिया लियाई बोइ दे त कहू नाहीं, होइ जात है हमार काम। यही होत है काम दरे दरे, कतौ ई तोड़ लेई, ऊ तोड़ लेई, जहाँ पकड़ाबू लात न खाबू, हम जाई छोड़ावे तोहई, हम जाई लतिया खाई का। अच्छा, कुकुर कुचर हरदम गरियावत रहत है, हरदम, हरदम लड़त रहत है। मेहरारू हौ, तनी कम बोला करा। ई नाई का तक थोड़का हमहू के दे दे, लार चुअता। हला, ला, लालचा जिन ला, बच्चा बा, यही खा, नाहीं बाद में तारा न मारबू।